जात हो तू सब? ये बताओ, लड़का आपके पढ़े नहीं जाते स्कूले? तू सब जात हो स्कूले? रोज पढ़ी थे हम सब, जाए। जब हम आए थे, उनसे पूछी तो क्या है, चलते पढ़े, तो कहा था कि पप्पा माँ हमसे काम करावत हैं। हैं? ये सब बात नहीं है। उनका बिल्कुल फ्री छोड़े हैं। 2 तारीख से पेपर है चाचा। हाँ। जैसे पठाई दियो, हमार सबके हम जोली हैं भैया, लइके चलियो, उनका साथे पढ़ाई। पढ़ाई नहीं है, उनका ले जाओ भैया। बिगड़बे हो तो भैया बिगाड़ो। अरे हम ज्यादा बिगाड़े तई 15-20 हजार रुपया का हुआ, तरफगंज में नाव लिखा है कि चाचो का एक लड़का जात है साथे साथे हमरे चले हैं, पढ़े तई 4 दिन साथे रहा। रुपया खर्च किहन भैया, वो बिगाड़े तई। हम सब नाव लिखवा लेना, मैजिक पर बैठ के जाई थे। हम तो संझा सुबेरे रोज कही तब जाते नहीं, तब का करी? तनी तू थोड़ा समझाओ, ले जाओ। चलो ठीक है चाचा, समझाओ फिर। घास के ले जाओ भैया, समझावे को का बुझाए सब। अब आप समझाओ ना। हम तो कहते हैं। लड़का हुए, हम सभे डांटी फटकारी तो बाद में ओरहन दियो। नहीं, ओरहन वाली तो चाहे मारो, हम कुछ ना कहबे। हाँ, जस कही तैसा है। अरे भैया, वो पढ़िया बढ़िया ना यार, दिन भर कंचा गुल्ली खेलत है, का उनका ना समझाओ। अरे, तब बर्बाद उनका खरीद के हो है मोबाइल, और गली गली छुछुआत हैं, तब वो पढ़िया हैं। अरे, तो का करी, अब जो है, नाटका रहे, दे दी, का करी? कहत रहे, आप मोबाइल खरीदो, ऑनलाइन पढ़ब, ऑनलाइन पढ़ब, दिन भर वीडियो बनावत हैं, रील बनावत हैं यार। हाँ? और का? ये हो करे लगे। और के कबो कापी उतार के देखियो, का पढ़त है, कबो देखियो कि भैया हमार का पढ़त है? देखेन तो नहीं। तब ओका देखबो तो जान पाइबो। तो आज संझक देखी, हाँ? हाँ, संझक देखो। आज संझक। लेकिन चाचा पठाओ देते हैं 3-4 दिन। सारे के चुप संझक का। हाँ। और तब देखी वो गाड़ी गाड़ सारे काट डाली। हाँ? बस। हाँ, तब सारा सही हुई। ठीक है चाचा, ठीक है, बता दी उनसे। हाँ, तही उनका जो है, हाँ, पट्टी उनको मुंह में पेपर है। हाँ, नहीं, नहीं, चाचा, ठीक। दो डंडा हम संती उनका मार दियो। ठीक, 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 ठीक। हमार दादा पढ़ाई जाब ना। हम ना जाब पढ़ाई, का करना है? काले मिला के तुमसे पूछा ना कि नंबर लिखा हम पढ़ाई ना जाब, तब तो कहो कि पढ़ाई ना जाब। 20,000 रुपया जो है, नहीं तो हम पढ़ाई जाब ना, पढ़े में जीव लागत नहीं। तो लाओ हमार रुपया दे दो, जो हम लगा तो हमें कमाए के जा रहे हो, का करे फूकिया? का करे कहू रहा? तो गेद गेदहरा हो, इतना तोहार गेद गेदहरा हो, इतना तोहार करे खर्च रहा। पढ़े में जीव लागत नहीं, हम जाबे ना। अरे तो पहले बता दे तो हम रुपया ना खर्च करी। पहले खाली केहू जानत है? तब तू पहले नहीं जानते कि हमें नहीं जाके पहले तू जब लाए के 20,000 के मोबाइलिया हमें दे दो, तब नहीं जानो भैया, हमार बढ़िया है कि ये मस्ती। जानन तो रहा, लेकिन अभी नहीं जानते कि कावे न करबो तू बिल्कुल भी। तब? और वो गड़िया, गड़िया काटिए पहले के डंडा तो सब चल दियो। पढ़ाई ना जा। हाँ, जो बर्बाद भाव। हाँ? हाँ। कंचा खेला है? कंचा खेले चलो। हम पढ़ाई ना जाब, हम कंचा खेलब, हाँ। चलो, चलिए, कंचा खेला जाए यार, पढ़ाई लिखाई छोड़ो। कंचा खेल के हम अब कंचा खेलबो? कंचा खेलबे, पैसा जीते ना, कंचा खेलबो? कल यहाँ पैसा जीते ना, खेलते ना, सब पैसा जीते हैं। चलो, पैसा है। पढ़े में का धरा है? हाँ, पैसा जीता है जी, चलो। चल, चल, भाग, चलो। अरे, कंचा खेलबो, पढ़े ना जाबो, ना जाबो। पढ़े ना जाब। अरे, भाई, पढ़ाई ना जाब। हम पढ़ाई ना जाब।